तू हमका ना पसंद किया, बस सीधी बात ये है। जबरदस्ती तोहार शादी हमरे साथे भया है। अरे एक दाना हजार दाना बताए ही। नाराज जिन हुआ करा करा, ना जान ला फिर कौनो दिन फिर जान ला तारा इनारा लाइन लेब तोरे नाम से, बताउ देत ही हम। कौनो दिक्कत नहीं ना, ले लेबे। चल अब जल्दी, देर होती है। तो दूसरे लड़की चक्कर है। आज तो बाबू उनके बिगड़ते ना, जानते ना। लावा जल्दी। बाबू, चीनी ले ले हा, चाय पत्ती, अदरक। अच्छा, चलो ठीक है। और साग सब्जी ले ले हा कौनो जौन खाया। चला जौन देखब। जा लेके आ, संझक सब्जी ना ने। आए वो रहन है? नाही बाबू, आए ना रहन, सबेरे के निकरा हन। हाँ। और हमसे बोलबो ना करते हैं, खाना लाके धई दी तो चुप मारे खाए लेत ही, पानी धई देब तो पी लेइहैं, न मंगिहैं, न बोलिहैं डोलिहैं, अपन जहाँ मन का त आवत जात हिन। हमसे कौनो मतलब वैसो ना है उनका। का कही हम, इनका कुछ समझ में ना आवत। चला ठीक है, करें जौन मन कहे, का करे के है। कौनो देखात नाहीं, कहाँ गए? केहू नाहीं। कौनो देखात नाहीं, कहाँ गए? ए दुलहिन। माई, दुई दाईं हम झाँके आए, खाना खाए बिना तोका। गर्मी बहुत है भैया, हम खाब ना, संझा के जूड़ होई तो खाब। तो चला शरबत उरबत पी ले। हाँ, शरबत उरबत पी ले, खाना तो ना खाब। चला, कानी चल। हाँ, चली गऊ, चली घोर दी, पी ले। जय राम। जय राम, जय राम। का हाल है? हाल ठीक है। का बात यह किनारा पकड़ के निकरत है यार? अरे का बताई यार। बतावा काहे, का भा, कौन दिक्कत? थोड़ा सा तबियत में लूज चल दिया है। का भा, लूज मोशन पकड़ लिहिस का? अरे गर्मी बहुत पड़ती है यार। गर्मी तो बा, उ तो सबके लिए है, का जने जी। और का हाल चाल है? बढ़िया है, कहाँ जात है हूँ? बस ये टहरत घूमत ही भा, का कैसे पार होता है, समय व्यतीत होता है, बस और का तो का बताई। यार, ज्यादा घरे ना देखित, का बात यह, कतौ उनके दुआरे, कतौ हुआँ पेड़ के तरे बैठा है, कतौ हुआँ तालाब किनारे, का बात यह? काहे रे, जाने के कौनो मतलब ना है यार, का करबे जान के तू? अरे माँ बतावा, मान ले हमरे लायक कुछ हो सके तो कह देब, और का? अरे का बताई, छोड़ा जाए तो कौनो मतलब ना, जानबे तो हंसबे भा, कहबे कि ना हंसब यार, वैसे हम सीरियस ही आज। आज हंसे के मूड में ना ही। हमार शादी जानता है? हाँ, वो तो जान हमार भाई, बराती शादी पर है का, हुआँ कौन? हमार शादी जो ना हमरे नापसंद के भया और जबरदस्ती भया है हमार शादी। हमका पसंद ना रही लड़की। आज यार तोहरे मुँह से बांका निकरत है। यही के मारा यार घरे दुआरे रहे का मन ना करत। अरे यार, हम केहू और पसंद करत रहे। हमरे बाबू, हमरे माई हरे जबरदस्ती जो ना शादी करा दी। अरे तो होई गया, जब होई गया है तो ओका बायपरा का करबे, अब बहिया देबे। हम आ केहू हाँ, उहे देखी थे यार, भौजी से बतलाबो ना करता, खेते में देखे वो अलग करत हैं, तू अलग। का बतलाई, मन हमार मिलबे नहीं करते ना, और का बताई। कैसे हमरे मन में मिले? तो और है, ठीक है? लाए ले। कैसे लाए ली? जब ये गिनी है, तो कैसे लाए ली, तू ही बतावा। बहिया दा इनका, कह दे हम ना गिने है, जे गिने है जाए, ओकरे के हम रहा। नाही, जुग जमाना बहुत खराब चलता है, कतो केस ओस करा दी है, चला जा जेल में, इसी तो बढ़िया। डरातो वहा, वो इहो करता हाथ फिर। इसी बढ़िया ठीक है यार भैया, हम बहरे बहरे कटा फिरत ही ठीक है। कई दिन जानता इस तरह चल गया। अब का बताई यार, संझा सवेरे जाइत खाना पीना खाए के अपन टहरत घूमत रहित, रात में आइत 11-12 बजे जाइत छते पहुँच जाइत, का करी तू ही बतावा। इस तरह कई दिन चले आखिर? तो का करिए, का बतावा? अरे तो लाए लो नहीं के यार, का? अरे ऐसे कैसे लाए ली फिर यार? हटावा नहीं, यहाँ जाओ नहीं देखा, का करबे? नहीं, हमरे यार, हियाँ ना आए। हाँ। हियाँ ना आए, आवत यहाँ, और का बताई? आ ना आई है, ना आई है। यही बिना सनपाता घूमत रहा था तू? हाँ, का करी? चलते अब राम फेर किए, चलते बैठे। बैठा जा राम फेर। अब इलाज किए लौटा ही का करी? वो हाँ, ये हमरे दोसई। तो ठंडा ले है यहाँ हो। हाँ, चलते ही बैठ के पियाओ, चलिए। जा, जौन मन कहा करा। अबे भैया नहीं आए, का जानी कहाँ चला गए। पानी बंद ये है। अब तो भैया भैया करत रहे, भैया आई गए। अरे, गए रहे सामान लावे। हाँ। तौन दुकानिन बंद ये है। हाँ। हाँ। आ कौन सामान ले आए? अरे, ये चीनी, चाय पत्ती, अदरक उदरक कह रहे हैं दुल्हन की, लेता है बाबू। अच्छा। हाँ, तो देखे दुकान में, फिर बाजार का बना है, कह रहे हैं घर रसोइया वही करती हैं, जौन चुके हुए तो बताइए। वह चीज ये ना। हाँ। चला, दुकान बंद है, संझा तक। एक जने निकरा, हाँ, अबे उनके पता ना है ना। उनसे कौनो मतलब नहीं। वह चीज ना, उनका जैसे घरे दुआरे से कौनो लेना देना ना है, जैसे हियाँ को होबे न करे वो। ना, ना, बिल्कुल ना, छुई ना चलता है। वह कहत है ना। अरे हम कहत ही, मेहररुआ से नहीं फिर हित व्यवहार है। हाँ। तो घरा से माई बपवा से अजीवा से तो हित व्यवहार करते हैं, का करी, का न करी। का कही, का न कही, हमरे तो कुछ समझिन में ना आवत है। हाँ। आवारा निसर गए न, और का कही अब इनका हम। कुछ ना, जाए दे, जौन करें, करें। बस, इहे, नहीं कौनो दिन ज्यादा मूड खराब होए, अनर्थ हो जाए। अरे, ई कहा कि अच्छे खानदान के है बेटवा। वह चीज। नहीं, अबे तक ना। कहा मूड़ी ऊपर के बा, ना अब तालुक आन मेहरारू होती तो मरती इनके निकुरा की छिछनी आवत। आवाज जाबे करता है। हाँ। वह दुल्हन यहाँ दुकान बंद रहे, दुल्हन को सामान ना मिला, वह बा साइकिल में झोरा। तब बाबू चाहिए बन। अरे चला, चाहिए बने, बने ना बने, कौनो ना, ना। आज काली चाह बना दू गुड़े का। हाँ, थोड़ बहुत तो होए चाय पत्ती का, एकदम चुक गया है। हाँ, चाय पत्ती के बाद वो चीनी बना रही, गुड़े में बनाई दे। हाँ, गुड़े के बनाई गुड़े के बनाई दे। जाए दे, ले जा झोरवा, ले जा। ले जा। अब झोरवा। देखा, अब हम संझा तक जाब नहीं, संझा तक देखी है। हाँ, जाए दे। का करी, का ना करी, कहाँ कहाँ दौड़ी। भैया हो, ओकरे आगे कुछ कहित ना, तुहीं से जौन होत बता देत ना, वो मन खराब। हाँ। बुढ़ियो वैसे बोलती रही। जय राम। जय राम, जय राम। भाई, दादी, राम राम। राम राम भाई। का हाल है? हाल सब बढ़िया है। उर्दुआ को कम से कम बोए यहाँ सींचत है, रूंध द्या, बांध द्या आरी आरी, समय निकाल के 1 घंटा। चलत हँ का? जात है एक्को जने खेते। अरे यार, हम टाइमे न पाए, एक जने यहाँ बहेल्ला होइ गया है, एक जने से तो कौनो मतलबे ना है घरे से कि कुछ काम बा घरे में कि ना है ना। वो हाँ, तो ओनही घूमत हाँ, वहीं चला जाओ इसे। एक दाएं हाँ, एक दाएं इसे ना, इहे 2-4 घंटा मिलत रहे ना वहीं। के? ओनही, मनोज? हाँ। कहाँ? का कहे? कुछ चला जात रहे ना, वहीं कहत कहन, बतावे लागेन, कहे का भत, कहन यार, बहुत परेशानी है। हाँ। कौन परेशानी है, बताएन है? अरे, जाए दे का। अरे भैया, देखा, अब हमहू तो कुछ जानब समझब तबे ये तो कहिए बताए दे। हमका उनसे जरूरत ही ना पूछे के। उहे हम वह कहो, कहन माँ बियाह जौन हमरे मर्जी से ना भा है। और कहन हम केहू और के चाहित। हमरे दिल में केहू और ही है। तो का इनका वही टाइम ये देखते हैं तो वही टाइम के अपना हकार दे के रहा ना, काहे बरे हाँ के ही? कहन सब हमरे बाबू के पसंद है। बाबू के पसंद है तो वह हाल यह है यार, हम का कहा थी? बाबू कपड़ा देइहैं, खाना देइहैं, और बाबू के जय दिन जागा रहे तय दिन, बाबू जिंदगी भर के ठेका ना ले। कहे, हम कहे वही तो लागे जवाब दे देतन कि बाबू हो तू, तोहार हिम्मत होए तो तू खियाया पहिराया, हम ना तो बाबू का फाट पड़तन। हम कहे जौन होई गया, होई गया, ओकरा कहन ना। जिन करते तू बियाह, कभो जिन करते, हमसे का मतलब रहा? कहन हम कहे बोलबो ना करता यार भौजी से, कहन का बोली, छते पे चला जाई सोवे, घरे कहन हमार मने ना लागत। ये यार, इनका हम का कही? फिर आए न गिनस मंगाए रहन ठंडा। अच्छा। चला गए न, हम कहे जा, जब मन कहता हूँ। कहन ऐसे कान कहाँ कहन बैठा रहे, चलता ही उनके खिया बैठा है। संझा होई के जाब बना रहे, खाब सोई जाब। यह तो करता हाँ वो, यह करता हाँ। परेशान हाँ, कहन हाँ, उबिया गया है जिंदगी से। चला ठीक है, का करे के है। कैसे अपने इनके मन के ना करे, हम समझे ना कुछ। अरे यार, जब देखे गए रहन तो काहे बरे हाँ कहेन, काहे बरे हाँ कहेन भाई? अब तो हम लाख के कही ठीक है, सब कुछ सही है, माई भले कहा लाख के ठीक और का, हमका ना करे के, ओका ना पसंद है तो जिन करा, ना बोल दे, काहे केहू जिंदगी बर्बाद करे? अब बाल रूप मा त बियाह होत नाहीं ने। हाँ, सही। हाँ, अब तो देखी देखा परसिंधी परसिंधा बियाह होता है, जात परजात के, राजा परजा के, सबके। जे तोहरे परसिंध रही है तो हाँ करते, और ना परसिंध रही तो तोहर दूसरन से प्रेम लागा है तो कह देता कि बाबू हो, हम ना करब। और का? जौन हो का हमका बताइ देते। और जौन हो बताइ देता, जात होत कु जात होत, जैसी परसिंध रहा वही से कह दे। जा ले। हम कहे अबे कहे ना, होई गे जौन होई गे। जा दे, जौन मन कहे तौन करे। रोन दे ओका समय निकाल के, फुलात है, सब बेकार है। रोन है चाहे जिन रोन जाए। तो बोइन जिन हो तू ना, खड़ी खेती चरत हम तो खराब लागत। कौनो दुख परत है नी भगवान का, तो सहि जात है। आई मनई का दुख ना सहि जात। एक पूत है न, भगवान दुख देत ही तो का सहि जात है, डॉक्टर दवाई करत है, लेकिन इनका कौन दवाई करी? 1 घंटा के समय लागे, पाँच छह बांस बांधा, तार खींच दे, बात खत्म। चला देखा बबू का हम सबेरे जैसे होए भैया, कुछ न कुछ तो करबे करब। अब बोए यही जेठऊ पानी सींचत है, हाँ? और एक दिन ये सब जौने में परक जात है, वही में रोज आएंगे। हाँ, सही आप जान धन के बोला, सोने वाला है ये ना, आराम से बैठ, चलत है अपना मन। अब अगली तालाब है, पानी पियत है। हाँ, वह सब। चला ठीक, लेकिन हमका जिन बताया। नाही, का जरूरत? नाही, कौन जरूरत के है? कुछ नहीं। इतना भेद तो नहीं है। अरे, वो हम सब इनका ठीक है, बैठा रहो दुआरो, हम देखत है, तनी जाई खेतवा देखे ना। जा देख। रोज फोन कर देत रहे, आज फोन नाय करे, देखी का करत है। पता नहीं कै बार आज फोन नहीं करे। के फोन आवत है? अरे, ये तो मैडम के फोन आवत है। हेलो। हेलो। हाँ, का हाल है? ठीक है, कहाँ है? बस ऐसे टहरत ही, बतावा। कहत यही? हाँ, कहा। हमका घूमे जाए का है, जल्दी आवा, 1000 रुपया लेके आया, ठीक है? तू परेशान ना होवा, तू जौन कहबू हम तौन तोका हम लाइके देबे। 1000 के बात या ना, तोका 1500 देबे, परेशान ना होवा। कहाँ चलबू घूमे? अरे आवा तो पहिले। अच्छा, कहाँ मिलबू? अरे, आवा हम रोड पे मिली तहिना आगे। अच्छा, बगिया के आगे जौन रोड है? अरे तोरे घर के सामने जौन बगिया के सामने रोडवा है ना? ठीक है, हम आवत ही। चला ठीक है, आवा जल्दी, हम रोड पे इंतजार करी तहिना। फोन करे हैं, जाई जौन है तो इनका घुमा दिए, वैसे पैसा दे दी इनका। घर जा तुमन ना कहत है, पैसा और गाड़ी ना लेके हो तो हम घरे न जाइत। मजबूरी है, बस जात ही ना, इतनी टाइम हम घरे न जाइत। चली जल्दी। हाँ, चला जाई। हे मनोज, अरे हियाँ आवा। का बा, बतावा, बतावा का बा? तोहार पता ना रहत। तू घूमत रहत है, और तो चरि लेत हाँ, कम से कम ओका तो रोन बान्हि द्या, कुछ घरहू को टहल तो करा। सब चरि जावे, हमसे कौनो मतलब ना है ना। हाँ। सजवा सबेरवा भोजन कहाँ मिले भैया? घरा मिले और कहाँ मिले? हमका ई सब कौनो आसमान से टपके बिना केहे। तू सब आ करा, हम कुछ न करबे, ठीक है? हाँ। हमरन बले चलब्या। हमका एका सब जिन बतावा करे, एका कैला, ओका कैला। हाँ, ई घर में जय प्राणिया करता काहे नहीं? हम कहते तुहू तो ही घर में हा। तू आकाश में तो हा ना है। बस करा, लेक्चर देत हो, अब बंद कर दे अब। अच्छा। जहाँ जावा करी, बोलावा जिन कर कर। अच्छा, हाँ। चौके बैठे जाता हा। हम ना जाने कि तू चौके पे जाता हा। हाँ, तोरे लड़िका की ऐसनी गम्मा निसर गया। चली, डाले सुखा गया है, नहीं रंग उड़ के। कहते चली खनवा निकाल दी। तोका एक दाएं बताई कि हजार दाएं बताई कि आपन ई मनहूस शकल हमका जिन देखावा करा करा। रास्ता में। तू आपन खाना खा, रखे रहा, हमका तू के हो तू पूछे वाली है? खानवा निकाले के तो कहत ही। नहीं, हमका खाना पीना तू जिन पूछा करा करा, तोका एक दाईं ना हजार दाईं बता दे। अब फालतू हमसे बात करे कोशिश जिन करा करा, ठीक है? तो खनवा निकाल के खाबो तो नाहीं करते हैं। हाँ, कि हम ना पूछी, तू खा लेवा करा निकाल। हम खाई कि ना खाई, तोसे कौनो मतलब ना है ना, ठीक है? हाँ। चला ठीक है, ना पूछो। बतावा, पूछत ही तो घौघिया चढ़ बैठत हैं, पूछौ लाए नहीं है। पता नहीं का करत हैं, कब से बुलाए हैं, अबे आए नहीं, इतनी देर होइगा, पता नहीं कहाँ रहि गए, दिखाता ना आए हैं। खाबे न चला जाता। कितना बार बताई तोका हम, आए? आखिर एक बार बताए, दुई बार ना बताओ, रोज रोज यह तोहार नाटक होइ गया है। काहे के हमका इतना तेज बिगड़त है, गुस्सात है, का बात ये है? हम तो कुछ बोलबो नाहीं करित। तोका, तू हमका ना पसंद किया, बस सीधी बात ये है। जबरदस्ती तोहार शादी हमरे साथे भया है। एक दाईं ना हजार दाईं बताए ही। अरे तो पहले ने नाहीं शादी बियाह करे के रहा, अब हम ना पसंद होइ गई? इतना दिन से देखत नाहीं तू, हैं? आपन मनहूस शकल जिन दिखावा करा करा, हमका एक दाईं ना हजार दाईं बताए ही। हाँ, ठीक है। अब का लखत क्या है? हम कहे चला भागा, खाना अंदर भागा। हम कहे खनवा खाए ले तो जा। खनवा खाए ले भाई, खाए ले भाई। दिमाग खराब करके रख दे हैं यहाँ। चली जौन हटे, फटाक से पैसा ले ले ही। चला जाए घुमाए दी, ढेर दिन होइ गया है। है कि नहीं? लबा लबा फालतू बोलत रहा थी। आ जाओ, तिनका हम बताई, बहुत होइगा। चली जल्दी आ, बर्दाश्त नहीं होता कुछ। पता नहीं कहाँ गए। आ तो गए। इतना टाइम है कि कब से हम तोका लखित है। और बतावा। का बताई? अरे, इतने देर होइगा। अरे का बताई, बहुत जनते यहाँ भाई परेशान है। कहाँ चले गए पहले ही बतावा। हाँ ना। तोसे तो हम उबियाए गए। अब फोन ओन ना करा, ठीक है कि ना? बतिया का है, पहले ही बतावा। कब से हम तोहार इंतजार करी थे। अरे का करी, गाड़ी जौन अटे देखत क्या, घरों वाले जौन अटे कुछ न कुछ माई हमरे पूछे लागी, "कहाँ जाता, कहाँ जाता?" समझान ताई समय लाग जात है। तू काहे नाराज होती है? नाराज जिन हुआ करा करा ना, जान ला फिर कौनो दिन फिर जान ला तारा इनारा लाइन ले तोरे नाम से, बताओ देत ही हम। कौनो दिक्कत नहीं ना, ले लेबे। चल अब जल्दी, देर होती है। चला बैठा, जहाँ तू कहबो हम तोका हुआँ लिया के चलबे, तू टेंशन जिन ले। हाँ, तो पता है जहाँ तू कहबे। कपड़ा खरीदे का याद रखे रहे। सब याद है, परेशान न हो, चलते तोका स्विमिंग विमिंग पूल घुमा देना आपसे। हाँ, पहले से। यह यार देख ले, बियाह होइ गया, आज बतावत है हमका पसंद है नहीं। कै बजत है, गर्मी कम होइ ना मैंने। अम्मा हो, अम्मा हो, पता नहीं। ए अम्मा। का आवाज चिल्लाए लागत है? चिल्लाए के ना है, खेते में गा रहू कि ना है? खेते में हम ना गए रहे, काहे के तू ना गए रहे का? गा रहे, वहीं से तो आवत ही, उनके उर्द बो है, फुलात है, सब चर ले है, मना। हाँ, तो चरे दे, उनका आपन रखे रहा, उनके चाहे चर ले, चाहे जोन करे। अरे, वो समय में अपनो रखावत रहन, जब वो अरहर रही, रूंधा ना। तो जा फिर तू उनके रखावा। तो का दूसरे ज्यादा फिक्र रहा? हाँ, गा रहे घरे। अरे, तो दुई जने होई, चाहे चार जने। और एक चीज जानत हो कि ना? का? मनोज अपने मेहररुआ के मानतेन जनतेन ना है। तब के मानत है? बाबू उनके। बाबू उनके मानत है? अरे मतलब कुछ सामान वामान जैसे मंगाओ नहीं, वो ना लौटन में। हाँ, तो मालिक पुरखा उनके बाबू को यहाँ तो नहीं लाग दिए, उनके लाग दे। वो है, वो है। अच्छा, हम सोचे कि वो दूसरे लड़की से चक्कर है। आज तो बाबू उनके बिगड़ते ना, जनते ना। गए बता दी, जानत रहबे हो होइहें, लेकिन ई ना जानत रहे, बता दी, गा रहे। अब मारा उनका बेटवा बा एकदम बहुत घूमना, लेकिन उनका लेकिन तू संगत जिन धरे, बस तनी बात क्या है। हमार उनका कौन संगत? वो कहत है। तो बतलाए लागे, बतावे लागे, हमका काम इतना है, उनका संगत धरा। नहीं सोचो, नहीं साथे साथे रही। उनका आदत सही ना है ना। चला खाए ला खानवा। सही होए तो न होए, तो अपने बिना है, हमरे बिना। लेकिन ओके जिंदगी खराब है, जानता। है ये। सांवर भले बा, लेकिन कारे बूते में जान ले कि नंबर एक के काम करत है। काम उहे करत। उहे तो कहत ही, अब लेकिन ओकर किस्मत ही नहीं है। लेकिन मनोज के तरह न चाही। कहे तो हम कहे चला होई के जौन होई गया, का करबे। अब सांवर से का मतलब बा, हम कहत हई? हम दिन में घूमित, संझा कहीं पहुँचित, खाइत, छते जाके सोई जाइत, केहू से मतलब ना है। जाए दे, जौन मन कहे करी, चला खा। चला खा, खा, शरबत बनावा, पी, बहुत। आवा घर में, उबिया तब। चल लेत हाँ। का बा भाई? माई, ढेर चल रहे यहाँ। आए रहेन। के? मनोज। हाँ। इही में गाड़ी लेके गएन, कहे कहाँ टहरत हा। हाँ। और तो चल लेत हाँ, कुछ घरहूँ कर, ओकर उन्हें बान्हे के नाही ना। हाँ। कहन ऐसी हमसे मतलब नाही ना। हाँ, तो मतलब ना है तो हमारा घर ही छोड़ दे। कहे है, हम कहे रहबे जिन करहिया। संझवा सबेरवा आवे तो का खाबे? कहेन खाब। आहा कर तू नाही। अरे तो फिर अब आज अगर आइ गएन, तो आज बहुत अनर्थ होइ जाए, एक बताइ देत ही। जब हम कैसे कड़ा कड़ा जवाब देन, कहत हाँ कर तू नाही। माई, हम सीधे इनके रहे न रहे का मतलब है, तो जाए न छोड़ दे घरे दुअरवा। बस, हम सीधी एक बात क्या है, समझू? वह हाल यह अब न कूचत बनता है, न लीलत बनता है। हम कहत ही, ए घरा छोड़ के हट जाए, जब इहे उ करे के होए तो। जाए दे, का करबू, करम किस्मत आ ससुर, का करी?